ला भैया, पैसवा दे, हम चली अपने घर, अबे बनवे का दो तीन जने का लाए। कै रुपये भाई यार? 100 रुपया। हाँ, ला 200 रुपये ला, तू पकड़ा यार। के 100 रुपया एक्स्ट्रा देता, जो मेरे झटका लाग हुई का? नहीं, तोरे ना झटका लागा, हमरे झटका लागा है। का भा? अरे, तू पहले अपन चड्ढी ले ले यार। ए पापा, लाइटिया ना आवत है, हैजा गए लाइटिया ना देता है। तो अपन सोवत है, हम तो कैसे सोई? हम तो यार बेना हाँकत है, तू सब बेना हाँक ले। बेना टूट गया। तो का करी? मिस्त्री लगे फोन करा, और का बताई? जा बेटू, मोबाइल लेके आओ, तो फोन लगाओ भाई, मिस्त्री के लगे। लगावा। आइए, ठीक है, लगाओ। पापा, जल्दी फोनवा करबे मिस्त्री लगे, इन्हें गर्मी से जू जाता है। ठीक है, रुका, लगावत है यार मिस्त्री लगे फोनवा। हेलो। हाँ भैया। हाँ मिस्त्री। हाँ। कहा गई, हमरे हियाँ के लाइट यार खराब होइ गया है। हाँ। का कहते हैं, जल्दी आउते बना देते, लड़कवन सब गर्मी के मारा एकदम जान ला जिया बेहाल है सबके। कौने डगही आवे का है? अरे यही का होता है, औरंगाबाद के लगा यही है। अच्छा। नमवा का आवे का है? राम गरीब। अच्छा, अच्छा। बस आवत है, 1 मिनट हम आवत है। ठीक है, ठीक है। झल्लर बोलता है? हाँ, हाँ, झल्लर है बोलता है। ठीक है, ठीक है, आवा। आवत है। बेटा, मिस्त्री के लगे फोन कर दी नहीं। जा, ठीक है, नीचे चली जा। मिस्त्री आवत है, उनका लिया के चली आवा। जा, तुरंत सही हुई है लाइट। जा। मिस्त्री अभी तक आए ना है, पता ना कहाँ गए। का भैया? हाँ। राम गरीब के घर कहाँ बा? ऐसे जाओ, वहीं पहुँच जाओ, वहीं बाटे। के कहे? का, कुछ काम करेगा, कहाँ का तू? ना है। बैठा जा के हमका यार। अगवे बैठा, अगवे। ए भाई, हाँ? कौन से? अरे यार, कहाँ कुदा दिया था तू? कौन आ गया? ये ही। हे, हे, का घुसावत है हियाँ? भागिन जाए हियाँ से। अरे मिस्त्री, हम थे, मिस्त्री, यही मिस्त्री, लाइनमैन, बिजली बनवे वाले। अच्छा। का हियाँ कहू राम गरीब है का? हाँ, हमार पापा है। तो नहीं फोन कर रहा ना, मैं वो लाइट बनवे बिना कहाँ बाटे, बिगड़ी है लाइटिया। छत पे। कौनी जावा जात है? वह हुआं से। अरे तो की चल जावे, हम पूछ के, सीढ़िया कहाँ बा, सीढ़िया? अरे, हियाँ चल दे, हुआं जाबे। अच्छा, अच्छा। चलिए ऊपरा। हाँ, आवा। लेकिन ये बहुत बढ़िया राकेश। तो ये लाइट ना बा, तो कहीं जो है? हाँ, चला, हमरा की बनवे आए नहीं बिल्कुल। गर्मी बहुत पड़ती है आपकी। पापा हो, लाइट वाले आ गए। चलो ठीक है, आ गए। का भैया? गया। जय राम, जय राम, जय राम। कहाँ पे गई है ये? अरे भैया, देखा तहा दोपहर सारा दिन बीत गए। देखा तहा लाइट ना आवत है, जल्दी बनाओ, लड़कन एकदम जाने हुई आई है हम से। अरे हम बहुत का काम रखी रही। अब कहाँ, कहाँ पियास मारे कुआं गाय का दे भंग। चलो ठीक है, देखा तो। मेन लाइन कहाँ बाहर है? Main line. क्या बा मेन लाइन या? सही करे जल्दी से। ये फाल्टवा है का मिस्त्री? हुआं फाल्ट ना है, हुआं सही बा। फाल्ट अंदर से है। चलो ठीक है। बन गया पापा। ये तो अगर थूके पैसा ना मिलता है। ये लाइट बिल का पैसा मिलता है। स्कूल में अगर हमको कोचिंग का होमवर्क करेगा, ये तो का फ्री पैसा मिलता है। अरे बनवा ढुआ ले लो का हम? हाँ, लीला। बनवा कहे, अगवान ना कर दम। हाँ, बनवा जल्दी। बिल्कुल तू बहुत कबा कबा बोलत है, कम बहा तू। तो उससे का मतलब? तू कम से बताओ भैया। अच्छा। देखा भैया हम। कबा या कबा। जल्दी बनौते, बहुत गरमात है। हम लाइट बन गए। अरे हाँ, बन जा। भाई देखा, ये बल्ब रखा कहाँ गया? बल्ब भी पकड़े रहा। बैठा है भैया। अरे यार, का भा? अरे लाइटिये बरि गई भैया। अरे बतावा ता, हम तो कहे बरि गई बोर्डवा सार। तो का आराम से बतावा, चाहे जल के लाइट, तू तो कहता बरि गई। हाँ यार। देख ले बेटी, तोरे घर लाइट बन गया। अरे वाह। पंखा उंखा कहाँ बा, लावा चेक कर दी। ई का कहता लुकु लुकु कर में? बनवत रहे, देखत रहे, बन गई ना। अच्छा। और कुछ बनवे का है? ये कूलरवा देखा, चल गई ना। कूलरवा देखत है, रुक जा तो। का बाबा एमे? कुछ भा ना, नहीं देखा, लाइटिये बन गया है, चलता है कि ना चल गया, ले, ये चेक करेंगे। बटनिया कौन है? बटनिया नीचे वाली, बगलिए वाली है। ए? ये भाई वाली। ए? ये भाई किनारे वाली। ए? ये किनारे वाली। ए? हाँ। कौन है? हाँ। यार, कौन मिस्त्री है? अबे चल रहा है यार, यो जो बना रहा, वो बिगाड़ दिया तू। बटनिया का हो गया? सर्किट ना नहीं बटनिया आया। अरे या बाबा टंगे जो तू पगला नहीं है, ये इतनी मिस्त्री अच्छा अच्छा तुमने बकवास कराया है। ये बंद आ, कूलर बतावा था हुआ थे। अरे यार, वो मिस्त्री यार। देख रहे ना, तगड़ा हमारे मिस्त्री आओ, बैठे तो, पानी पी ले जा। अरे, हमका बात तो डगा डगा काम है। अरे, आओ, पी ले। अरे गुट्टी, जब हम अपने घर पहुंच जाब, तब पानी लेके आओ। अरे, मीठा उठा कुछ लो, ये पनिया के लाया। अरे, पानी उनी रहा, हम चल रहे हैं, हमका लेट हो बता। चला। चला, ठीक है बेटा, जा, जा। तब पिए मिस्त्री पानी। तोरे रखल में 5 रुपये गुटखा खत्म करब हम। लो भाई। ला भैया, पैसवा दे, हम चली अपने घर, अबे बनवे का दो तीन जने का और लाए। कै रुपये भाई यार? 100 रुपया। हाँ, ला 200 रुपये ला, तू पकड़ा यार। के 100 रुपया एक्स्ट्रा देता जो मेरे झटका लाग हुई का? नहीं, तोरे ना झटका लाग, हमरे झटका लागा है। का भा? अरे, तू पहले अपन चड्ढी ले ले यार। अरे, बेटा, तू तो बेकार मनई है। अरे, क्या बेकार है यार? चड्ढी सड्ढी तोरे पास है? यार, तू सबे पता ना, लाइट बनवे आई, तू सबे ये चड्ढी चड्ढा देखा था, पता ना कहाँ से। अब पैसा कौड़ी ना, ना कहाँ से।